महाराज, तोहका हम सबेरे से कई दाईं मना किहे कि शिकार करे जिन चला, लेकिन तू मानत नाहीं है, बुढ़ाई दाईं लागत हाथ गोड़ तोड़वा के तू रहबा। महाराज, समझाए, तू तो समझबे नाहीं करता है रचिकऊ। मान जावा करा, बुढ़ाई के है अब। तब हाथ गोड़ तोड़वाए लेबा तो का होए, के तोहार सेवा करे? एक बुढ़ापा रानी बे, एक दरबारी बाटे, एक लंगड़ जवन दीवान बे, हम केतना तोहार उ करब? अब हम केतना ढोब? अरे अब तू सब बोल भैया, अरे हम राजा अही राजा। ले। ई ना जनबा, अपने जमाना में हम बचवा हो, बिना जामा बबू डाक जात रहे। एका नाय मालूम बा तोहका से के हमरे राज में केतना सुगर, साही, शेर, बाघ लड़के उठाए ले जात हैं, आलू खोद डारत हैं। आज हम सबके सफाया कइ देब। चला हमरे साथे शिकार करे, तू बुद्धिमान सेनापति अहा, केथा बिदे तोहका साथे लिहे अही, ए लंगड़ा सिपाही के साथे लिहे अही, दरबारी जना बटवाई किहेन, तू सब रहबा त हमका कौनो चिंता ना न बचवा, चला आगे, चला महाराज। पीछे पीछे आवत अही घोड़ा ले। वाह महाराज, जब न मनबा त। चला, चला, हमका डरपोक समझता है का? ए लंगड़ा सिपाही, आगे, आगे। तू तो राजू एकदम पीछे रहत है। कहाँ से तोहका लंगड़ फंगड़ हम भर्ती कइ लिहे? चला महाराज। आवा महाराज। चला, देखी त केतना शेर बाघ हैं हमरे जंगल में। रानी विधवा होई है, यही न लागत बा। अरे बेवकूफ डेढ़ीवान, ऐसा मत गंदा शब्द बोलो, अभी तो मैं जवान हूँ। सेनापति। सुरती उरती दे रच के। देत ही सुरतिया उरतिया, जवन डरपोक राजा लिया, हम तो जवन आहे कुछ करौ काऊ न पाऊ। का करे, डेढ़ गोड़े कहबे कि ला महाराज, आवा भैया, चल पार। अरे हमार घोड़वा न चढ़ पाए का, जवन पहाड़ बा। लिया चला दरबारी, पहाड़े वही पार चला बा शिकार करे। चढ़ाई बा महाराज। अरे कैसे घोड़ा चढ़ावा, हम तो जना चढ़िन जा। सुरती खियावा दीवान। घोड़ा चढ़ावा। घोड़ा चढ़ गया ऊपर पहाड़ पे। अरे इतना ऊंच पहाड़ बा महाराज। बहुत पियासा लागत बा। अब जंगल घना आइ गए महाराज। अरे। दीवान। हाँ बोला मंत्री जी। जंगल में चलत रहा। हमार पेट बहुत गड़बड़ात बा। अच्छा। कालिन से जवन बा, हमरे मलकिन पूड़ी बनाए रहिन बखीर। अब इतना खियाए दिहिन, इतना खियाए दिहिन, प्रेम से खियावत गए, हम प्रेम से खात गए। हाँ। अब पेट गुड़ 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 रात से करत बा, हमार पेट गड़बड़ बा। हम जवन बा, रच के निपट ले, हल्का हो ले, तब हम सेनापति, महाराज से का बतिये बताए देता ठीक। अरे नाही, चला, हम निपट के आवत है, मेरे बहुत जान लगा, रह नहीं जात बा। ठीक मेरा जल्दिए की है, जल्दिए रच की है। चला हो दरबारी, ए लंगड़ा सिपाही, आगे आगे रहा यार, हमका का महाराजवा से कहत रहे, शिकार करे आज जिन चा। पेट पिरात बा, पेट गुड़गुड़ गुड़गुड़ करत बा, लेकिन महाराजवा मानेस नाय। कहे चला शिकार करे, हालत खराब बा। एक दांत कैसे निपटे, फिर ऐठे लाग पेट। अब जंगल में शिकार करे बुढ़वा चला बा। अब का बताई? जा जल्दी मंत्री बुला के ले आओ, आगे आगे चलही, हम पीछे पीछे चलब। जात ही बुला के ले आवत ही महाराज। जा, 1 घंटा जिन लगाए, धीरे धीरे जा भाई। का बताई राम, हमका काहेन बताया? हम का बताई, हम तो थक गए चढ़ाई के। अब देखी कहाँ बाटेन मंत्री। यहाँ हो? ए मंत्री, अरे कहाँ बाटा? महाराज बुलावत हैं। महाराजवा से कहत रहे, शिकार करे आज जिन चा। पेट पिरात बा, पेट गुड़गुड़ गुड़गुड़ करत बा, लेकिन महाराजवा मानेस नाय। कहे चला शिकार करे, हालत खराब बा। एक दाँत कैसे निपटे, फिर ऐठे लाग पेट। और जंगल में शिकार करे बुढ़वा चला बा। अब का बताई, खतरनाक जंगल में। अरे हे मंत्री, कहाँ बाटा हो? अरे महाराज बुलावत हैं। का है दीवान? अच्छा, यह बाटा? आह, बाटी दीवान। दा राजू, हमें लंगड़े लंगड़े परेशान करता है। तोहरे भरोसे महाराज आए, एहन जवन है, उठा करे शिकार। आए हैं तो का करी दीवान, पेट बहुत गड़बड़ बा रात से। दुइ दाईं निपट भय, लेकिन ऐठत बा पेट। अब हम का बताई, हमसे एक परग ना चल जात। अरे महाराजवा कहा तो चला शिकार करे। अब हम का करी राम, वह जानवर कूद जाए ऊपर। हम मंत्री, हम मंत्री अब ना बनाब। ए! अरे हम राजा का बुढ़वा, राजा का संभारब, हम अपना संभारब। अब हम का करी राम? सेनापति हो, सुनो हमार बात। आज कैसे निम्या है शिकार, अगर होय तो होय, न होय तो कौनो बात ना आवे। अरे ओकर हाथ गोड़ टूट जाए, आज बुढ़ाई जाए। चला दरबार में वैद्य जी के बुलाए के आपके इलाज करवाए दिया जाए। तो का, तू डेढ़ गोड़े के मनई, तू का करबा? अरे जब हम कतौ से व्यवस्था करब, वैद्य के बुलाए के लेके आउब, नाज महाराज से कह देबे, सूचना दे देही वैद्य जी के। तोहका हम हरके रहे, का बताए दिहे? हम बताए ना यही। चला अच्छा चली, बुलावत हैं जल्दी। चला। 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 चला आगे आगे चला। देखो कहीं के मालूम ना तोहका, आगे घना जंगल आवत बा, शेर बाघ है, कब हमका खा ले जाए। तू दमदार सेनापति है यार, तोहका हम आगे आगे लेके चलवैया रहे, लेकिन तू डर के मारी पीछे भागत हा। आ तोहका इतना मारब, इतना मारब, कोड़ा मारब, भाला चोंक देब, समझा कि नहीं? दीवार में चुनवा देब तोहका। राजू, इतना हम ईमानदार समझत रहे, तू पीछे पीछे, पीछे पीछे इतना पूरी खाए लेबा और लगबा। कहो महाराज, हम सब 10 कोस चलाए आए, कतौ नदी, नार, जंगल, झील, झाँका, पनिया न देखान। ये गैन कहाँ तहन मैदान के है त कहाँ धोएन? बताइए, कहाँ धोया? हमारी लागत फोरझोर्री में कई क्या होता है। सही बात, सही बात। धुरिया लपटान, छुआई लाए ना है यार। राम, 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 दूर से, दूर से। ओ लंगड़ा सिपाही, तुम भी था साथ में, उधर, उधर। नहीं महाराज, हम इनका छुए हुए ना यही। अच्छा, अच्छा। ना, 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 हम छुए ना, हम अरे, छुए दूर रहे। महाराज, समाधान शास्त्र में लिखा गया बा। हम समाधान लिखा बा मंत्री जी शास्त्र में। पूछा, पूछा दरबारी मंत्री से। बतावा। पूछा। अरे समाधान शास्त्र में लिखा हो संस्कृत में, पाँच कंकड़ः कड़ु नाम, 10 कंकड़ः कमंडलम, घासी फूसी नदी नाला, घासी नाम समुंदरम। अच्छा महाराज। समझ पाया? हाँ, धूरी में रगड़ ले हैं। नहीं महाराज, एका हिंदी में समझावे, हमरा समझ में नाहीं आवत बा। देखा ना, साथे रहा। अरे हम कहाँ, हम तो आप एक सथुआ रहे, पिछुआ से कब चला गए, गायब हो गए, हम खुदे न जान के आए। अच्छा। अब एकर मतलब हिंदी में समझावा मंत्री जी। ई घास फूस कंकड़ा में का हुआ है, हमें सब पता ही नहीं बा। अरे पाँच कंकड़ अंगूठा छाप हमार महाराज। पाँच कंकड़ कड़ू नाम, पाँच काकड़ पाए गए, अगर पोछ लीहे तो कड़ू नाम एक लोटा पानी से धोए लीहे। 10 कंकड़ कमंडलम, 10 काकड़ अगर पाए गए पोछ लीहे तो जान ल कि एक कमंडल पानी से धोए लीहे। अच्छा। घासी फूसी नदी नाला। हाँ। घासी फूस अगर पाए गई है, ओसी साफ कर लिए, जान नदी नाला में धो लिए। अरे, घसी नाम समुंदरम, जहाँ राज घसा के पाए गया, जान ला समुंदरे में धो लिए। ओ, हे, रगड़ ले इसे है। अरे, अरे, मंत्री तब आए हैं दरबार में। समझ गए। हाँ, महाराज। चला, चला महाराज, अब शिकार किया जाए। चला महाराज, इधर साइड चला, इधर साइड। हाँ, यहाँ चला जाए महाराज, बहुत बड़ा जंगल दिखात बा। चला महाराज। चला, चला। सवारी करा महाराज, सवारी। चला, चला महाराज। अरे महाराज के चढ़ाऊ कि आज एक तो मरतंग ले हन महाराज। चला, चला दरबारी। चला लंगड़ा सिपाही, आगे, आगे। आ जात बा। ए, महाराज, लगामिया थाम, हाँ। चलो। चला। चलो। शिकार करे, चलो। चलो शिकार करने। ए, तू न बहे 2 किलो चना खिया। अरे, चल तू ना। चला। ए महाराज, इतना घना जंगल बा, बहुत डर लागत महाराज। अरे, डर तो हमरा लागत है दरबारी, लागत है हमार पिछवाड़ा बंद होइ जाए, लेकिन चला शिकार त करबई करब। देखा महाराज। शिकार त करबई करब, डेरा जिन, हमहू बा। बचा रहा, हमहू बचाई दिया महाराज। ए दीवान। हाँ मंत्री जी। अरे शेर दिखाई देत बा, शेर वहाँ दिखात बा। दिखात बा हो। अब तू हमरे पीछे रहा, हाँ, निशाना लगावत है। अब महाराज का रुका रहा, शेर बहुत खतरनाक बा, नाहीं तो हमला बोल दे, कह दुआरे रहाई। महाराज, महाराज, ये हया। अच्छा, अच्छा बचवा, यहरई बाटी हम। ये खाले उतरत बा दीवान। देखत ही। कहो दरबारी, निशान लगावा। सही बात है, कहाँ शेरवा आए? महाराज, देखा शेर आ गया। अरे। दरबारी, रुक जा, रुक जा, शेर आवत बा। का भा मंत्री, शेर आइब का? अरे, हम निशाना लगावत ही, रुक जा महाराज, रुक जा, मुलार देत ही अब, गिराई देत ही शेर। मारा। देखा दरबारी। अरे राम हो। अरे महाराज, शिकार हो। शिकार होइगा, शिकार होइगा। बहुत बहादुर महाराज। शिकार हमार सेनापति हन, शिकार मार अरे रहन। महाराज, जानते हैं कि अरे महाराज, शिकार होइगा। शिकार होइगा। का भा मंत्री, का शिकार? भा मंत्री जी? अरे गोली मिस होके गई। गोली तो चली, शेरवा देखात रहा। अरे उ लगा ना, उ शेर कूद पड़ा। अच्छा, अच्छा। बहरिया गया, लगा ना आयो करे। बगल हो गए। अब ऐसे रास्ता है, ये रास्ता है, अब आगे चला। अब आगे, आगे हम चली? नहीं, हम सब चलता है। हाँ, चलो आगे, आगे। लेकिन महाराज, यही। लेकिन महाराज ऐसे ही चला, ऐसे। हाँ, ऐसे चलब। दरबारी, हाँ। घोड़ा लेके आवा। घोड़ा लेके चला। महाराज, आगे, आगे। मनई यही हमें जिन लिया गया है, मंत्री। महाराज, ऐसे ही चला। चला। महाराज, बीच में रहा। चला, घना जंगल तो बहुत बा बचवा। अरे, घना जंगल खाड़ी बहुत बड़ी है। अभी, हाँ महाराज, हाथ अरे, पकड़ा, हाथ पकड़ावा। पकड़ा हो। हाथ पकड़ा महाराज। हमार धोतिया न खुल जाए। हाथ पकड़ावा, हाथ पकड़ावा। हाँ, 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 पकड़ा, पकड़ा। महाराज। हाथ पकड़ा महाराज, पकड़ा हाथ। हाँ, सामने, सामने। दीवान। हाँ, सेनापति। हमका तो लागत हमारे गोड़ टूट गई। हाँ? हमार तो लागत एकवा टूट गई। एकवा टूट गया? हाँ। महाराज हमारी जान झुक गए का दीवान, महाराज के सांसन नाहीं आवत। आवत है, आवत है। अरे, तो लिया चला महाराज के। आवत है, हम कहत है महाराज हाथ गोड़ जिन तोड़वावा, जिन चला शिकार करे, लेकिन माने नाय। अब इनका कैसे ले चलबा महल में? हाँ? सबसे बड़ी समस्या महारानी ने कुछ बोला है। उठावा मंत्री जी। ए यार। ए, खाई पी शरीर है राजा के। तब आए ते आज गोड़ हाथ तोड़ न्याय है हमारी जान। ए। लाद घोड़ा पे। रुक जा, रुक जा। अरे राम हो। ला दरबारी। आवा मंत्री जी। दरबारी, ले चला इनका सीधा महल में अब। आवा मंत्री जी।